दादा हो दादा, बड़ा जाड़ हुए लाग रे कलुआ। हाँ बड़का दादा, तू सही कहत हा, यही मेर के जाड़ होत बा, मारत बा सबका, ऐसी के तैसी कइ दियत बा जड़वा। ये दादा रे दादा, मारे जाड़ के थरथरी कांपत बाटै। आह रे जाड़ा। जानत है कलुआ, एतना तगड़ जाड़ कि त हम 10वीं पढ़त रहेन तब भा रहा हा, कि तब अब की हुअत बा, और कबो एतना तगड़ जाड़ भा नाय रहा, जो सबकी जाड़ हुअत बा। अरे बड़का दादा, का बताई, हम तो अपनी जिंदगी में पहली बार इतना तगड़ जाड़ देखित है। कबो जाड़ देखे ना रहे, इतना जोर जड़ात है जे सबकी। ये देखे रहे हैं, 26 जनवरी क जवन गड़ाका घाम खुला रहा कि खुले के नहीं। अब की तो बड़का दादा दिने ही नाय देखान 26 जनवरिया का। पूरा दिन बीत गा, सूरज भगवान का दर्शन ही नाय भवा 26 जनवरी का। का बताई बड़का दादा, ठंडी मारे बा परेशान किहे बा। सुन रे कलुआ, धरे है कलुआ। का बड़का दादा, का धरे ही? अरे ससुर, बीड़ी और काव। हाँ? लाव दे त कलुआ एक आध दुई ठू पी, यही ठंडी में कुड़कुड़ी खतम हुए, मारे कुड़कुड़ी के लाग गया जाड़ के मारा। ला दे बीड़िया, इतना जाड़ा लागत बा कि काव बताई। लौती दे, पीत एक आध दुई बीड़ी तो का पता जड़वा भगबे करे। कलुआ, दे रे कलुआ, का दुई ठी धरे हो बीड़िया, दे। काहे? अबही कलिया देहे बीड़िया सब पी डराया। वाह भाई, बड़ा बीड़ी पियत है दादा तू तो। हाँ, बड़का दादा देहे तो रहे ने, सब पी डराया बीड़िया, अबही कलिया। ए, देहे रहीस कलुआ, धरे तो रहे ने, वही तोहार जौन बड़की अम्मा बाटी। अरे तो का की बड़की अम्मा दादा? का की? का बड़की अम्मा बीड़ी पिए लाई का बड़का दादा? वाह भाई, बड़की अम्मा बीड़ी पिए लागी। पूरा मारी बड़की अम्मा तुहू का फेल कर दी है। बीड़ी पिए लागी। हम तो जानत रहे बड़की अम्मा जहर के खोर है, लेकिन अब बीड़ी पिए लागी। ये सब करे लागी का दादा? अरे सारे कलुटवा, धीरे धीरे बोल, नहीं अब्बे तुअर बड़की अम्मा सुन लेइहैं। वही गाँव खौम धरे रहे ने ना, तो तुअर बड़की अम्मा पाई गई, ओका बहाय दिही उठाए के बीड़िया, और पीती ना और बीड़ी उड़ी। चला बड़का दादा भले बा, बड़की अम्मा सुनी ना रही, अब लोग आए जाती। आही रे मोरी मैया, तोहरे जाड़ा में आग लाग गए। तोरा तोरे जाड़ा लागत बा यार, तब तो बाहरे बैठा है, ऊपर से लाग रजइया ओढ़ ले बैठ गया। आही रे, पूरी रजइया मारी सत्यानाश कई दीन है मटिया गर्दवा में। जा तोरी मनई के भला हुए। आही रे मोरी माई, दादा रे दादा, कम से कम 1 किलो माटी पटु लथियर के बैठा बा बिगवा काटा। यस नाही इनका सबका जान परत बाय। कैसे भला एका हम छांटब धोउब। फूंक दिया उछिन्नी काटू, फूंक दिया सब। चटाई रजाई गद्दा बा सब कुल फूंक दिया, आग लगाए दिया। तुहे छांटे धोवे का बाटे, तुहे का करे का बा? तुहे तो बस खाली ओढ़ बिछाई लिया, साँझ गोज दिया, बहाई दिया। तो एक दुई बिस्तरा खटिया धरा बा, कमरवा उमरवा वहू उठाई लवा, वहू के लागे बिछाई लिया, तो बैठा, तो कुटकुरे दबदाबा बढ़िया। बतावा ले बहिनी, तपतौ बार के बैठा है, ऊपर से रजाई ओढ़ लिहिन लाई के, ऐसा नाही इनका जान परत बा। जा, जा चला जा, दुई ठी बक्सा हम धरा बा, वहू के निकाल लावा। रजाई गद्दा, लाई को ओढ़ बिछाई लिया। तुहे कमी बा ना, तोरे जैसे पाला है नहीं बाटे। ऐसे मन से तो हमार दिमाग खराब हो गया बा कि हम का बताई, इनके जीव का कवन गत करी, हमरे कुछ खुद ही ना समझ में आवत बा कि का करी। जानी कहाँ से भगवान तू का मनई बनाई दिहिन। तू तो कुकुरू बिलारी से ज्यादा मलिच्छ है, चौवा चांगर से ज्यादा। वही तो तब भला किंचा नीक नीक से चमकत रहत है, उज्जर रहत है। तू तो वनहु ज्यादा एकदम से बेहतर होइगा। आज जब से ठंडी पड़े लाग, तब से गाड़ी पानी नाही पड़ा, नहावे नाही भए। देख लिया दादा, गाँव लिया तो रहा शैतान आके हाजिर। अब सुन लिया भाषण तू। का कलुटवा का करे बैठा है यहाँ? जा अपने घरे। दहिजरा सबेरे से आग बैठ के ही डेरा डाए रहत है। उछिन्नी काटाई हो। या कौनो काम नाई ना, या कौनो काम हुए, पढ़े लिखे नाई जाए, बा का रे करे ठवा ताई का? ये आग बैठा तब तक तापत है। कलुआ त कुछ बोले ना, चुपाई मार के बैठ के सुन बस। नहीं तो बिना फालतू में झगड़ा लड़ाई हुए लागी। कुछ बोलिस ना कलुआ। अरे बड़का दादा, तोहन जाति मजबूर है, नहीं अब चुप्पे से उठी तो हम लोग 2:11 हो गए थे ऐसे धर रखे। हाँ नहीं तो। हे, सुनत हो झिंकू के बप्पा, चला, चल के नहा लिया किंचा। ओ देख ले तार तमाशा, सबेरे उठबा बस वह कुर्ता पर पैजामा झरिया के पहिन लेबा, आ पहिने रहबा सारा दिन। रजाई रुजुई चौपट के धरा, आ चल के नहा, जान गया कि नहीं? बोले बहिनी, महीना न हुआ त बा इनका बिना नहाई। ठंडी आइ गवा त का मतलब थोड़ा ना है कि मनई नहावे न करे कहियो। मनई न होई का? जन सबेरवा उठी त 4 बजे उठब, बहारब, बटोरब, बर्तन, चौका, झाड़ू, पोछा, नहाब, धोब, पूजा पाठ, हम कही त सब कई डराई थी। कौनो चीज बाकी ना रहत, कौनो टहल बाकी हुए करे से। का हमरे जाड़ी नहीं लगता? हमरे लागा चढ़वा, लेकिन तुसे कम लागत, इतना तू जुड़ियान बाट्या। आई गयू मोटकाओ, हमसे फालतू बात ना कहे मोटकी तय। हाँ, नहाय डारी, नहाय डारी, अकच्छ केहे बाटी, अपन प्राण ना गवावे के बा हमका ई ठंडी में। जा तू नहा, हम ना नहाबा, जा। एमे बहुत दिन जिए के बा, बहुत दिन देखे के बा, जान गयू कि नाहीं? मैं मरे के नाहीं, ठंडी में नहा के मर जाब कि नाहीं? नहा लेबा जाड़ी में। भाई, कलुआ के बियाहो तक ना देख पाइन, कलुआ के बियाहो ना बा। का चाहत है मोटकी तय? हम मर जाई, कलुआ के बियाहो ना देख पाई? बिना कलुआ के बियाह देखे मरब ना। हमरे बस के नहीं ना, दारू ना मारे, अपने मर जाई जाए की। जहाँ मरे का, 4 दिन बाद हुआँ आ जाए, मार डरबे है ना उहाय के हमका। हमरे बस के नहीं ना, हम गऊ दान करावे ना, जब जा तू नहा। हाँ, हाँ, बड़का दादा, नहीं तू नहाए ना। हमारे तू, हमारे बारात देखे के बा, हमारे बियाह में चले के बा, हमारे बारात में नाचे के बा तू। नहीं तू नहाए ना, नहीं मैं जाबा का करबे, हम बिना बड़का दादा खा जाबे। कहाँ जा बड़की अम्मा? जा नहाए, हम, तू नहाए ना। कोई उछिन्नी काटू ज्यादा तो बेटी पेटी पे वाल बने, तब मोर अब एक गुम्मा उठा के खोपड़िया कपड़वा सब फूट जाए। तो चला जाया। एका जान लिया, उछिन्नी काटू नहीं के। तहु का 2 महीना से कम ना हुआ थुए बिना नहाए। 2 महीना होइगा त नहाई से ना हमें लागत है। सबेरे उठबा, गरमा के कटोरिया तेल चपर लेबा। आ कंघी ला पट दिया कि बस निकल लेबा घूमे। छिन्नी काटू। बतावत है नहाई थी। का बात कहती है बड़की अम्मा? रोज हम नहाई थी, रोज। तू तो पहले नहा ली, 4 बजे, 5 बजे नहा ली थी। और नहा सीधा हनुमान जी के मंदिर में जाई थी वहीं। पूजा पाठ करके तब आई थी, जानती है बड़की अम्मा? ये नहाए बड़का बापा के लगे आई त ना, नहाए धोए के पूजा पाठ करके तब ही आई थी। बड़का दादा के लगे तब पापा, हम कहीं जाई जरा नहीं कि जता भी आई। तब आई थी, जानती है बड़की अम्मा? बोले जा हुआ तो बाना बड़की अम्मा। तबले भी नौखा नहाब। सही जड़वा सार हमारा ऐसी तैसी में कह दिए। बोला बिना नहाए मारा बना। अरे मोरी माई रे माई, कलुआ आके हियाँ बैठा बा, एकर माई पूरा गउँवा में हेरत दिया है। आई जा, फोन करके बता दे, तब बहिरागन का कुटाई हुआ जौन हियाँ आके बैठा है। हेलो, हाँ दखिनही, कलुआ मिला कि नाहीं? कहाँ से मिले? हियाँ आके बड़की जीजी के लगा घर बैठा बा, तापता तापत बा। ए बड़काऊ के लगा। बढ़िया ठाट से बैठा बा, रजाई ओढ़ के तापत बा। का? पढ़ाई ना तो काबू लिखाई गा बा तोहार बेटा ना। बे पिंडा दिए गा बा तोहार भदर सा। बतावत ये पढ़ाई गा बा। हाँ, हाँ, ठीक बा, आवा फिर आवा। यही बैठा बा कलुआ, जल्दी आवा। चला ठीक है, रखा तइये, आवा। रहा का लुटाऊ, अबे तुका दखिनही नीक के तप तप पाई, छिन्नी काटू नहीं के। ए जरूर नहीं के, बड़ा नहात हो, 1 महीना होई गवा देही पानी ना परा हुए, बतावत है नहाई थी। का करे चला है करियठा करियठा मुँह लइके, एक परता माइल छोपे बैठा है, तब तक पता है नहात है का जानी का। सबेरे सबेरे नहाई थी, आ नहा के पूजा पाठ करी थी, बतावत है बियाह न हुए, कैसे न बियाह हुए हमार? 36 ठो लाइन लाग बा रोज के रोज हमार। आ कहा था बियाह न होए, का बड़की अम्मा? अपने दादा के टाइम नहीं रुक जाई थी, जो हमार दादा बाटे, नहीं जाती हमार बियाह रुका था। 10-50 हजार की टाइम रुक जाती, नहीं तब लग हो जाते। हमें का करे के बा? हमरे कौन फायदा, कौन हमरे फायदा में बाटे? हुए चाहे ना हुए बियाह, हुए तो कौन फायदा हमें बा, ना हुए तो तोहार बियाह कौन फायदा बा? हे, हे, चला हो, उठा, चला। चला, चुप्पे नहा लिया आज। जानता है कि नहीं? ए मोटकी, इतना जोर जाड़ हुआ त बा, त हमका नहुआ के मार डरउबे हस का? मारे अकच्छ के है बा, नहाए, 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 नहाए। मारे ठंडी के हम कांपत ही। अरे मोटकाऊ नहीं के, कवन हुआ ही हमें कथा भागवत में बैठे के बा कि नहाब न पंडित उठ के भाग जइहें, कथवा न कहिहैं। हमरे बस करे नहाब धोब ना, चाहे जवन होई जाए आज, जा तू नहा लिया हमार संती, जा तू और नहा लिया दो तीन बाल्टी। अच्छा, तो एके माने कथा भागवत में ना बैठे के बा तू का, तो तू नहाबे न करबा, यही से रहबा का? तू 1 महीना होइगा नहाए, तोरा घिन नाय लागत, दहिया ना गंधात तू का? चड्ढी तक ना बदले है 1 महीने से, चड्ढी तक तोहार ऐसे गंधाती है। बतावत है नहाब ना हम। 1 महीना होइगा, उहे एक्कै कुर्ता, एक्कै पैजामा, एक्कै चड्ढी, एक्कै बंडी, एक्कै ठोर, एक्कै ठोर सब पहिने है। 1 महीना होइगा लादे है। घिनौ नाय लगता है, उहै चड्ढी, उहै कुर्ता, उहै पैजामा, उहै बंडी पहिने घूमत हा। यस तू बेशरम होई गा, नहाए नाहीं सकत हा, चल के नहाए ली। हाँ ही रे मोरी मैया, छी, छी, जा बड़कऊ। मोटकऊ, तू हमार बेइज्जती करावे लागिन गए बाटू, सबका जनाई दिया कि हम कहिया से नाहीं नहाए भैंसियऊ। काम कर मोटकी ना, एक ठी ढोली ले जाओ, पीट पीट गौना भर में सबका बताई दे कि हमार मनसेधू एक महीना होई गा नाहीं नहाए बा, चड्ढी बनियानी कुर्ता पैजामा उहै पहिने बा। मोटकऊ नहीं के, हमार बेइज्जती करावे तुली यहाँ लाग गई बाटी एकदम से। तोरी मेहरारू के ऐसी तैसी करो, ये ठंडी के मारा हमार जीव निकसत बाटे, मारे जाड़ के हमार दिया ना कहे बाटे, थर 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 कांपती है। चली नहायो ली का जनी कैसे। अरे राछा तो मनई तू हया, तू है अपना बनाए तोहर देहवा गंधात है कि लावा चली कम से कम नहाए तो डारी किंचा भाई गंधाती है दहिया। दादा रे दादा, वो दतुइन दतुइन करत रहा तो वो चाहिए भला ये मुंह धोए लिए। और ये मुंह तक ना धोते, पाँच उंगली इनके भीज जाए, बस वो खा लई है। और बाकी इनके गोड़े हाथे कबो जिंदगी में बहिनी पानी ना पड़ता है। हाँ तो मोटकऊ, यह जाड़ा में केहू नाहीं नहात। जाड़ खतम हुए दे, फिर मोहि लागे नहाए लिए भाई। मोटकऊ, अरे जाड़े में जिद कई के नहायू, तो एका जान लिया, होइगा काम हमार, काम तमाम है। मोटकऊ, ज्यादा जीव का लाग होबू, तो एका जान लिहू मोटकऊ, हमें बचे का नाहीं ना। ये ठंडी में जौन तू हमरे जीव का लाग गए बाटू, अगर जबरदस्ती न होबू, तो जान ले मोटकऊ, तू विधवा होबू, रांड़ा होबू, एका जान लिहू। बिना मनसेधू के हाथ धोए बा बैठ गयू, तू कहू, हमारी न गयन तो तू कहू मोटकऊ। ये जाड़े में नहुआ देबू जबरदस्ती हमका लई चल के। हमें पक्का पता है, जहाँ नहाएन तहाँ गयन काम से। तू मोटकऊ हमार बात नाहीं मानती है जौन। तू विधवा होबू, हमें पता है। अरे ठंडी पड़त बा कि दुनिया पर संसार में केहू नहात ना होए। ऐसी मोटकी हमरे जीव का लाग गए बा। आवा ले भैया, ये ठंडी के मारा हमार हाथ गोड़ बटुरा जात बा, कामे नाहीं करत बा। इनका नहाए नहाए परी बा मोटकऊ गदहियऊ का। अपना तो इनके मांस मोट मोट बाटे, इनके ठंडी लागत ना, उलर उलर नहाए लिया थी। फुतुक के नाहीं, आप पातर पातर झंगुरे के टांग ही नहाए ली चली और उल्टी के जाई वही मा। तोहरे जाड़ लागत बा का? तोहरे लागत बा सब ठंडिया। हम नहीं ना होई, हम ना सुबेरे सुबेरे नहाई धोई थी। इन्हीं के जाड़ा लागत है। मंदिर में जौन पंडित पुजारी होइहैं, वो सुबेरे सुबेरे नहाई के पूजा पाठ करत होइहैं, बुढ़ाई के होइहैं तब्बो बेचारे। लेकिन तू छिंदी काटू, तू असाधी का असाधी रहबा, तू ना नहाबा के लाओ नहाई ली। ए बड़की अम्मा, काहे बड़के दादा पीछे पड़ी है? नहात होइहैं पंडित पुजारी जौन नहात होइहैं। ना बड़का दादा ना नहाइए जा। बड़का दादा पुजारी ना भवा है। बड़का दादा पुजारी भवा है। जा, तू नहा लिया बा, जा, बड़का दादा नहा लिए बा। फिर तै बोले कलुआ दहिजरे। तै बोले नहीं तब तोर मुँह हम, ये हम आगिए में रगड़ के मारब। गुस्सा लागे तो। हे, तू तो उठ परा कर ले माँ। नहीं अब एक बाल्टी पानी ला के अड़ुअर दिया बे अगिया में। आ तोहरे ऊपर अड़ुअर दिया बे का जान ले, भीजिन जाबा। अरे बड़की जिज्जी, काहे बड़कऊ के पाछे परी है एकदम से नहाए धोए के तू? अरे ललका बहिनी, का बताई, इतना असाधी है हम, का बताई तुमसे। जानती है, एक महीना होइगा नहाए नहाए, नउए कपड़ा उहे सब पहिने है। आ इनके बगल अगर खड़ी होइ जा, तो जैसे नरक के कुंड गंधात है। इनके बगल ना खड़ा हुए के मन कहत, ऐसे गंधात है। अगर इनके बगल मुर्दा लई जा खड़ा करे तो वह उठ के बैठ जाए इनके गंध से। ये से इनके अंदर गंध हिया है। नहाए नहाए न मारे मैल के जमी बाय। ऐसे इनका ना शर्म लिहाज इनके लागत ही है। इतना धुतकारा जात है तबो छिन्नी काटू चल के नहाए लिए दुई लोटा पानी गरमाए यही। हाँ ही रे मोरी मैया। हम कहा ताई चुप्पे में चल के नहाए लिए बस, एका जान ले हा। एक ड्रम पानी गरमाए के धरे ही तोरी तोई। एक बट्टी साबुन मंगाए ही कपड़ा छांटे वाला, जौने छांटा जात है, वही ला रगड़ रगड़ के चल के नहा। हमरे रिस न लगवावा। से कपड़वा साफ होई जात है बढ़िया, बढ़िया चमकै लागत है, वैसे तू साफ होई जा। और नहा लेबा तो महकाई लगबा, जौन ई गंधात है हमारा मुर्दा है सब, जानता है? चल के नहा लिया रगड़ रगड़ के बढ़िया साबुने से। नाहीं, नाहीं, रहा दे मोटकऊ, हमका ना महका के बाय, हम नहाबे न करब। हाँ, जा तू गदहियऊ नहा। चुपचाप उठ जा कहत ही, नहीं अब्बे लाग बाल्टी एक पनिया डाल दिया यही पे, एका जान ले हा। ए मोटकी चली जा, हम कहत ही, काहे हमरे पाछी पड़ी है एकदम से नहाए धोवे का? हम नहाब ना। जा मोटकी मान जा हमार बतिया, हम ना नहाब, काहे जिद करत है तै? चली जा। हाँ, हम जिद करब, नहा तू, कैसे ना नहाब, आज बिना तू का नहाए मानब ना। तू नहा, चल के, एका जान ले हा। ललका दादा, लागत बा तू यार नहा जाए पड़े, अब कल में जा तो नहा का बताई कलुआ, ई मोटकी त हमार दिमाग खाए लेहे बा एकदम से, बहुत परेशान कइ देहे बा हमका। उठत हा कि ना उठत हा? रहि जा, अब तोहार बताई हम। राम हो, अरे मोटकी रहा दे, अरे रहा दे, हम ना नहाब, रहा दे, काहे हमका परेशान केहे बाटे ठंडी मा? अरे कलुआ बचा ले, बचा ले कलुआ। चुप्पे चाप चला, आ चल के नहा लिया, पानी गरमाए है, बहुत तोरे जूड़ी हने बाटे। हाँ, ले बतावा ले बहिनी, ये नहाए से केहू मर जाए? छिन्नी काटू नहाइन के इनका जीव डेरात है। चल के नहा रही, अब तोहार बताएन हम। चला। हाँ, तू का नहावत ही अब हम रगड़ रगड़ के, घबरा ना। देखा त हौ भइया, लई जाती है नहावे। अब जात ही नहाए, देखा चाही बा, अब हमें बचे का नाई ना। जिंदा रहब त वीडियो बनौबे करबे, अब मर जाब त बनौबे बंद कर दिया वीडियो। अब तब आशा ना हम बच जाबे, ई नहुआए त हम बचब ना, हमें मार डाए ठंडी में नहुआए के मोटकी। का जान लेहा कि हम अपनी मौत नाय मरित है, यही मोटकी की जाति मरब। ई हमका नहुआए तबे मरब, और हम अपना से न मरब अबहीं, अबहीं बहुत दिन चलबे। मुला ई नहुआ दे त ठंडी में मर जा पक्का है। अरे मोटकी रहा दे, ना नहुआ लई चल, रहा दे मोटकी, मारे जाड़ के भटूरा जात ही मोटकी, काहे के जीव का लाग है समरे। कुछ ना बड़का दादा, तू जा चुप्पे नहा, निधड़क होई के नहा। तुहे अगर कुछ होए, तो जाए के नहीं बड़की अम्मा के नाम रिपोर्ट लिखाओ थाने में कि हमार बड़की अम्मा हमारे बड़की दादा नहुआ दी, तो हमार बड़की दादा मर गए ठंडी में। ये नहीं कि जाती हमार बड़का दादा मरे, ये नहीं बड़की अम्मा के नाम रिपोर्ट लिखाओ पक्का है। तू जा निधर के नहा, तुहे कोनो चीज के टेंशन ना दादा, तू जा नहा। अब बड़की अम्मा के नाम रिपोर्ट लिखाओ पक्का है, अगर तू मर गया तो। ये बड़की अम्मा तू का नहुआ जाते हैं, नहीं जाने तू का मार दें। ऐसे लिखाओ। तू कलुटाऊ हैजा कटाऊ चला जाया हमारे दुआरे से उठ के। नहीं अगर आए गए तो ले चल के पहले ड्रम में तुहिन के बोरब। छिन्नी काटू नहीं के। तो भाग ही जाए हमारे घरे से। बता दी था है। अरे राम हो, अरे माई रे, मार डाइस मोटकी, अब ना बचब, अब ना बचब, अरे दैया रे दैया, अरे राम, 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 अरे राम, राम, बचाओ, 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 अरे राम हो, मारे जाड़ के मर जाब लागत है। रहि जा करठऊ हैजा कटऊ, रहि जा, अब्बे आई ता तोहार बताई थी का होइगा। दिन भर आए के हमरे दुआरे यही तोहार नार गाड़ा रहत है। सारा दिन मजा नहीं तू कहूँ डोली जा, तू सारा दिन यही बैठबा आए के, कहूँ जाबा ना। रुका अब्बे डंडा लेके तुहे खेदी थी, जा अपने घरे का।